खाना ल्या, अपन पैसा लै ल्या। लेकिन तोहार ना होए, हमरे नैहरे ना, तोहार भाई बाप दे रहा, लदाई किया है। भाई बाप के तो जिनिन चढ़ू, हम तोका बता देत ही। नहीं तो तू लदाई के नहीं ले आए रहू तो ये हमरे कमाई आटे, हाँ, धरे रही अपने। हाँ, इनका कमाई है, दे रहे हैं। तो हमारे ना आटे, इनकर कमाई आटे तो। जौन तू कहती है चोराए, हम चोराए नहीं, लेकिन चोराए ना रहो तो दिहो कहाँ से? कहाँ से चोराए रहे बाबा? हाँ, कहाँ गोड़वा धैली, कहाँ बा गोड़वा? लावा गोड़वा धैली। अरे बहै पुरवैया लागैया उघारी, ऐसे मन काहे चली गेहूँ काटि आई। हाँ तो यार, जिन अम्मी। का भा? वह आधार कार्डवा दे देतू तो केवाईसी करवाई लेत, जौन खेतवा वाला आवत पैसवा, 2000वा। तो कहाँ से हम दे दी? अरे माई वाला। माई वाला आधार कार्ड, माई के पेटीएम में जाता ना, अपने माई से माँगा। अरे वो अबहीं बाटी ना तो कैसे उनका माँगी, तत्काल में होता जाए, करा जाए, सब जाता है गौना भरे के। जब अइहैं तब माँग के करा ले, उनका पेटी वैसे बिना छोए जानत हो, देखत है एक से एक कैसे लगाए रहत ही, हम उनके पेटी में जाबो ना। अरे तू जा लावा, जौन कुछ कहिए हमका बता दो। तोहर माई ही, तू ही जा लाई ल्या। अरे अब चली जा, तू ही ले दे दे, उनका पेटिया हम ना देखत ही कहाँ बा। तोकर पता बा, आवत जात क्या उनके कमरवा में, कि तोकर ओकर थी ले। पता ना चाबी ले गया हाँ, धरे यहाँ। जा देख ले, अगर ताला मारे हुई, फिर उनका हेरा जहाँ धरा थी चाबी जानी थी, लेकिन हमसे का मतलब कबो छूबे ना करी, लेकिन देखी जाई, देखी पहले होए तबे दे। हम कहते रुपया पैसा लेते ही उनसे, आधार कार्ड ले, ओमा हमहू की जरूरत है, हमरो ना बा आधार कार्डवा में। चला ठीक है, जाता ही देखा। लगे आओ जल्दी जाई। हाँ, जा। अरे का बंद करा, माजब धो। जौन काम आगे आया, ओका करबू पर। बिना केवाईसी कराए पैसा आवत ना बा केहू के। चला, अबे तक ना तोहरे सुध भे, अबे के बैग। लेके आओ जल्दी। बात हो, गजब घाम बाटे, पहुँच गए। देख ली, साइकिलिया खड़ी कई के बोलाई। भक्तिन काकी, आहा। ए भक्तिन काकी। हाँ भैया, के आ? काकी, हम अही न है। और काकी भले आहा? भले यही भैया, बैठा, का हाल चाल? सब बढ़िया है काकी, सब ठीक है ठाक है। आए कुछ काम से तोहे लगा। कौन काम बेटवा, हम कइ पाउब भाई? अरे काकी, उस काम ना करे के है, त खेतवा में ट्रैक्टर आया है, उहे गेहुआ मड़वा रहे हैं। हम कहे जाए देख ली, मतलब आज जाए ना पाए, नहीं खाता से पैसा निकलवा ले होई। हमका 1000 रुपया की जरूरत रही, हम कहे देख लेते हैं, भक्तिन काकी के लगा होई तो मिलिन जाए। अरे बेटवा, हमार त जवन परेशानी बाटे, का बताई तोहका। कहाँ से केहू ले दे वाला बाटे, बुढ़ापा मनई। हाँ, वो तो काकी हम जानते हैं। अरे काकी, अजुए वाली बात यह है, भियान हम जान फुर्सत पा गया, भियान जाबे, आधार कार्ड और पैसवा निकलवाए के लाइके दे देब। हमका 1000 रुपया काकी जरूरत बा। चला बेटवा, देखी तो है कि हाँ काकी, देख ले तू। काम चलाई दे। अब कहाँ केकरे हियाँ जाबे करी? कि दे दे हम ला। नाही काकी, आज हम गेहूँ मार ली, भियान जाब, पैसा निकलवाए के लाइके तोहका हम तुरंत देब। हाँ बेटवा, हाँ। हम कहाँ पाउब? पैसा बरे चिंता जिन करू काकी। चला ठीक है, जात है। देख लिया, और हमका 1000 बहुत जरूरत बा, बस गेहूँ मार ली बा। चला, बैठा बेटवा, जात ही देखी तो काम हो तो चलाइन दे। हाँ, देख ले काकी, देख ले। जाई फिर। हाँ, हाँ, देख ले। कमवा हमार चला दिया। अरे, एहमा तो हम पैसा धरे रहे हो, 1500 रुपया। का होइ गे भैया? के ओकर 500 रुपया तो रहि गे। अरे मोरे राम, ताला चाभी यहीं धइ दीथ, नास किहे सब ले। के लइ लिहिस भैया, अब का करी? अरे रामा, 1500 रुपया हम यही में धरे रहे, 500 रुपया रहि गए। भूत परेत खाए लेहन कि पेटिया खाए ले, होई का, के टपक लिहिस भैया, के का अब कही, अब का करी अब हम? अरे मोरे राम रे, इतनी बड़ी अंधेर हमरे घरे मा, चट धरा पट उतारत निसाल लेता, के लिहिस। अब चलत ही पूछब, देखा का होत, मिलत ही लक्ष्मी कि नाई। का रे भैया? हम। कहत ही? हम। हमार पेटिया खोले रहे बेटो। अम्मा, हम काहे खोलत हा पेटी? अरे बेटवा, नास कइ कइ देता है सबके हो। हम का नास करे? 1500 रुपया रखे रहे बेटवा, और 1000 नाहीं, 500 रुपया बा, के खोलिस, के छुइस पेटी? अम्मा, हमका कौन, जब जरूरत लाग पैसा तोसे मांगे, खुदे दे देतू, तो हमका कौन जरूरत है ता पेटी खोलब? चला देखाई बेटवा, अपना आई नोमा कौन कसम खाई, मूड़ देह पीटत ही, का करी आखिर? के लिहिस? घर में पूछ ले, देखा अब केउ लेहे होई, हमका का पता। आ हम कहे के जान तुहिन लेहे हुआ बेटवा, कौनो काम होए तोहका तो। उन्हें भैया भौजी पूछे, उन्हें सब घर में रहत, हम तो जनते हियाँ कतो हुआँ कतो। चला ठीक है, पूछ लेत ही उन्हों सबे से। पूछ ले, पूछ ले, तब तक काम कइ ली। कइ ले, कइ ले, बेकार काम केहे हा बेटवा, सबके हूँ टार टार के का कही है। अम्मा, उन्हें भौजी और भैया पूछे, उन्हें तो बाटेन घर में। जात ही पूछे उन्हों। ठीक है। का रे ए मंगलवा। हाँ माई, का बा? हमार पेटिया छुए है? हम तोहार का करे पेटी छुअब? पेटिया खोले रहा, हाँ? हम पेटी उटी तोहार ना खोले रहे। अरे मोर भाई, ये 1500 रुपया रखे रहे, 1000 रुपया हेराई गए, एको पैसा ना आई। अरे तोहार पेटिया केहू छुबो तो ना करता है। अरे मोर भैया, के बिना छुए कैसे चला जाए? देखा, हाँ। हम गए रहे केवाईसी करावे, आधार कार्ड तोहार लेहे रहे हैं। हाँ। और अंश के अम्मी से हाँ। हम कहे आधार कार्ड निकाल के दे दे, तू रहू ना आए। तो ये चला ठीक है, उनसे हम पूछ लेते हैं, आधार कार्ड हमका निकाल के अरे तो हमसे मांगता, हम देइत ना। अरे का उनसे मांगे लागे है? अरे तब काम लागत है, आधार कार्ड वो सब बरे बाटे का हम तो तोरे रहे बरे? घर है मत रहे है। ना रहो, पूरे घर में हेर तोका जब होतो तो। अरे तेहार ओहार हेर ले होता, हमका उकरता, हम आपन धरी चीज तोका दे, का करे हमार पेटिया खोले लागे है? मतलब पेटिया तोहार खोलेंगे, सारा सार चोरी हमारे से लगाओ। बिल्कुल चोरी करा, उनसे पूछे, उनसे पूछे, अब के आखिर गाँव देश का कहीं के का कही। हाँ, पैसा तो हमसे निसर गयो। चला, गोहा दिन का चो मारे रहा, तोहार झगड़ा करे के मन है, हम जानते हैं। झगड़ा करे के ना, हमार पैसा चाहिए, अच्छा, हमार दे चला। अरे, तो जब लेहे हो तब देब, चला ठीक है, महतारी बाप हो, अगर न लेहे हो तब तो ओकर दे देब, लेकिन झगड़ा अरे, नहीं करा। देबे कैसे भाई, जे चोरा लेहे आ, तो चला देखा, दे चला। अगर इस तरह का हो, तो हम देबो न करबे, का कैसे ना देबे, चला दो, कहे रहा तू, हम पूछत ही होती। हाँ, चला पूछा। अब माँ मेहरारू इतना है कि तोहार चोरा ले पैसा। तू तोहार मेहरारू तो बहुत अच्छेदार नहीं है, चला पूछा होती। हाँ, पूछत है, तू चला बैठा चुप मार के बात। चला, हम बैठत है। बतावा ले, सारे का आधार कार्ड देखी का ले ले, जीव बवाल ले ले। का बा? अब ये नहीं बाहर बताओ। का भा? ये बतावा। हाँ। आधार कार्ड वो ले गऊ हो। हाँ। तो माई के पैसा लेहू का? चुप मारे रहत है, तुहू अंधेर करे रहत है। यही बार हम तोरे माई के पेटी छुअत ना रही ही। अरे तो हमका डायरेक्टे कहत यहाँ। डायरेक्टे कहत यहाँ, तोरे माई जहाँ धरे हो जाने, हम का हुआ उनका पैसा कौड़ी हेरत ही का? आवा फिर उनका बता दिया। बता दे, यही बारे कहत रहे ना हम जाबे। गा होते हैं पहले हो होता, तहार माई है, तू आपे जानते। अरे चला उनका बता दे, कम से कम उनका भय तो दूर हो जाए, जौन शंका करे यहाँ। जे थक डरावत रही, तू होत है। चला बतावत ही। आवा। माई वहाँ यहाँ पूछा। का भा अम्मा? अरे भैया, का भा, का बताई? का बताई हम? आधार कार्ड के हमारी पेटी से निसारिस है। आधार कार्ड तो हमही निकारे आइन मांगे, तो रहू है ना, गरऊ जोना कहाँ गए रहे, बोला ना सकत रहू हो। अब हम कहत रहे इनका हम ना खोलब अम्मा पेटी, कहेन जा आधार कार्ड लाइ के दे दे, मैं का तो 1500 रुपया रखे रहे, हम 1000 हेराई गया है, के लिही साहब? जो मारे ना ज्यादा कचकचाए ना, हम 1000 रुपया लाइ घरे हुए दे देते, लेकिन लेहे ना आए ने। हाँ, ले आ। तुरंत। हाँ, ले आ, तो लाइ के दे। हाँ, लाइ के दे। ले आ, तबे तो देती। हाँ भैया, का सोचा? ले। हाँ। हम ले होए ना, हम लाइ के देत ही बस घरे। हाँ, तबे देती हैं। अब भाई बिना खाई कर दिया, क्यों ना करता है? अब इनका आदत देख ले, अब वो कहा कि हमार दे दे, हम कुछ ना जानत, हमार दे 1000। तोहार ना वा। हाँ। तोहार ना वा, लेकिन नहीं वो अपने नैहरे ससुरे से लेके आए रही। हमार ना जाता है। चला ठीक है काकी, यही खाती है, कौनो बात ना है, लड़कियां, लड़कियां। टाल, टाल नहीं है। कहे से तब आपन संतोष करा, हमार दे। बर्दाश्त करा, महतारी यही। हाँ ना, ल्या, आपन पैसा लै ल्या, लेकिन तोहार ना होए, हमरे नैहरे तो ना, तोहार भाई बाप दे रहा, लगा के आए। भाई बाप के तो जिनिन चढ़ू अम्मा, तोका बता देत ही। नहीं तो तू बताए के नहीं ले आए रहू तो ये हमरे कमाई आटे, धरे रहे अपने। हाँ, इनका कमाई है, दे रहे हैं। तो हमारे ना आटे, इनकर कमाई आटे तो। जौन तू कहती है चोराए, हम चोराए नहीं, लेकिन चोराए ना रहो तो दिहो कहाँ से? कहाँ ले चोराए रहे बाबा? हाँ, कहाँ, कहाँ गोड़वा धइली, कहाँ बा गोड़वा? लावा गोड़वा धइली, गोड़वा धइली। गोड़वा धरे, हाँ। चोराए रहे। हाँ, हाँ, चोराए रहे, बस, बस। जा, चोराए रहे, बस। क्या है? हाँ, चला भैया, तो अब उसका हो जे नहीं बुराई होए। जो ऐसे दाई दे बेटवा तो कहे, कहे मुला इनका एह तरह चाही। हाँ, हम बात ये, तू शांत रह बस। तू अब पैसा पाई गया। आखिर कहो, कहो के का पावत यह चार मने का के बेइज्जती ये कहि देतू, नहीं चारू तबै कहि देतू, अम्मा हमका कौनो काम रहन, हम लाई ले आई, हम समोस खाए रही। हाँ, अब वहीं गए, हमका काम लाग तो हेरे लागे, अगर ना काम लाग होता, अब तो ना दे देती। हाँ, पता ही लागत। कहाँ से पता ही लागत, देखा इनकर। इनका दे तू पैसा, अब शांत रहो, कतो बहरे कहू ना, घरे बात घरे में रहे चाहिए, तू जाएगी ऐसे जब करी है, पिचाल तो करबे, जब ऐसे करी है कि दुआरे दुआरे का गाँव गाँव पिचाल करबे। एक आदत खराबी है, तू बच्चा जानते नाही, जब से आवे जाए लग, यही से चूल्हा बरवाए, दूसरे से नाही। यही से चूल्हा इनसे बरवाए। का करी तू, वहू महतारी हो, यही मेहरारू, हम जाई कहूँ, हमरे ही ना समझ में आवत। नहीं, तू अपने माई कहती रहा, हमरा कहती जरूरत ना है। गलती जान सब लोग के है, माफी के। कई कई दाई करी बेटवा। अरे अब ये तनी चाचर ना के हो, तो ना नहीं सर रहत है। लड़के हैं ना पे मान ले, ठीक है। अरे जई टारी से देखा बताई दे, एकरहन कि हम यही बारे लाई नहीं है। ठीक है, गलती मान ले कह दे हो। चला, हम तो कहते ही, चला गलती मान ली, तहाँ तोका पैसा मिल गया, अब तो शांत रहा, अब तो चुप रहा, जौन होइ गया, होइ गया, तहाँ गोड़बो खैली। पैसो दिवाए है, यहू का ले ना। नहीं आए, गच्छदारी यहाँ है की ईमानदारी नहीं है। चार जने के आगे पैसा नहीं, अब हम चाहे चार चार करे तो पैसा अगर ई बात तोहार सही निकल गई, हाँ। पैसा अगर चुराए यहाँ, तो आज के बाद घरे में रहबो न करी। रहा चाहे जी ले तो हजार दाई कहा बच्चा, एक दाई ना, हजार दाई कहा। सही सही कहा थे। हाँ। तू परेशान जिन हुआ, मैं के खोज करत है। खोज करत रहा बहुत। ए, इहे लगते नहीं है कि हम घर से चली जाए। हाँ, हम तो लगते नहीं है, जा तू नहीं। तू कक्को पैसा दे, आव तू, तोसे बतलाते। जा बतला, जौन बतलात हुआ। इतनी चाचर न करी तो ना मिलत। सही है, हाँ ना, ले भैया, तोहार बेटवा काम चला, अब भले तू चला आया बेटवा, ना तब लक्ष्मी हमका मिलबो ना करती बेटवा। हाँ। आज मैं काम चल जाए काकी। अब बिहान जहाँ मोर भैया हम अपने दुखे बीमारी धरे। का करी बेटवा, इंसिन पेंसिन पाई थे, तुहे चार पैसा हम जोगाई के देखा तहा कैसे? हाँ, चोराई के पैसा कैसे जबरा चोट से निकाला गावत है, कैसे दीदक जोर यहाँ आए? देखा इनकर बोल बकतही ऐसे देखे रहा। अच्छा, काकी चलते हैं। चला बेटवा, चला। खेतवा में खड़ा बा। जा। हाँ। अपन काम चलावा बेटवा। ए, रुक, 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 यहाँ। का बा? ई बताओ। हाँ। सही सही हमका ते बताए बस, जान ले, नहीं है कक्कुए यहाँ, न माई यहाँ। हाँ, तब? सब बहरे यहाँ। हाँ। पैसा बताओ तो लेहे है कि नहीं? हम पैसा वैसा ना ले, समझा? तू ज्यादा ड्रामा ना करा करा ढेर के। हम कहती, हमका तू बताए दे, हम बहरवा ना कहा जाते ही। सही सही बताऊ। जब लेहन ना, ना तो का बताए दी? अबे काल मांगत रहे 500 रुपये, कहूँ मेरे जहरो खाए के ना बा। अरे ओका धरे रहे बहुत दिन से, काहे बरे तोका बताई दी, दे दी, चली आप हाथ छूछ कैली। हाँ, तो हुआँ तलाई जाके बहा दू, इस तरह तो तू ना बहा दे, तू कहूँ पैसा। अब चार मनई का के बेइज्जती करई है, तो का करब? इज्जतिया, जौन अटे बेइज्जतिया लग ज्यादा बढ़ के है इज्जतिया। लेकिन हमरे शंका होती है कि तू पैसा लेहे यहाँ। तोहरा ऐसा शंका होत रहा, तो कबो औरो लीने, तोहरो जेबी में कबो हाथ डाले है। तू सही सही बताओ जी, हम दूसर जुगाड़ करी। कौन दूसर जुगाड़ करबे? जौन करे को तू कैले, समझे कि नहीं? हिमू ना पहले। का बाटे? कसम, कसम खा, हम आते। मैं कसम खा कि हम पैसा ना ले। ना खवावा ढेर के आए। कितना कसम खाई? अब की पैसा ना ले, तू खा कसम। 1000 रुपये ज्यादा है कि हम है? चल, कसम खा के बताओ। ले ही। ले यहाँ? हाँ, ले। हमका पूरा शंका रहा नहीं, हम गलत ना कहत रहे, महतारी को बल्कि अपने गलत कहत रहे। ई बताओ, तोहरे इतनी बड़ी लालच यह है कि हम तोसे आधार कार्ड मंगवाए हैं, अतः माई के पेटी से पैसा ले ले, कैसे तै ले ले? तोहार हिम्मत कैसे करी, पहले बताओ। अब हिम्मत का, देखे के बाद मन कह दीस तो ले लीन है, पायल टूट रहा, न तुहिन बनवावत रहा, न माई। मतलब हमरे कमाई तोहार अघाव ना होता है? तो बनवावे ना करते तो अघा का, जौन टूट रहा, जौन चीज ना रहा, ओका कहीं खरीदे का 6 महीना, अब तब करत रहा था, हम कहे ना बनवाता, लाओ माइन के पैसो लेके बनवा ली। माई कहा थी कि जौन आटा हइये ना, ना हइये ना, ना धरे यहाँ तब वो। हम कसम खा ले ही माइक लगे, अब यही लागे बोरिया बिस्तरा भरा, और निकल अपने तू घरे, नइहरे। रहा जा। हमका चोरे चोरे सियार के हमरे घर में जरूरत ना है। तोहरे कारण महतारी बोलत है, वो तोहरे चलतन में अलगा होइ गए उनसे, एका जान लो। तू अब हियाँ से निकल, जितना जल्दी हो सके घर खाली करा हमार। हाँ, जात ही, चली जाए। हाँ, निकला, निकला। जात ही, जा। हाँ, निकला। जात ही। जा, निकल ले पतली घरे से। हाँ, जात ही। तोहरे बरे आज से हमरे घर के दरवाजा बंद है, आए? हाँ, बंद कर दे। हाँ, अब देखी कि तोहार गर्ज परत कि हमार गर्ज। हाँ, ठीक है, तू जा। हाँ, जात ही। तोहरे चलतन बहुत झगड़ा कर जाए। अब कभो नहीं आओ, चाहे तू कहबे, चाहे तोहरे माई कही। माई तोहका बोलउबे नहीं करिए, माई है हमरे, जान ले सब, हाँ, जा। हमार भाई बाप इतना गरीब ना, ना खवाए ना पाई। अरे गरीब ना होते तो तू घर में चोरी करतू? जा भैया, तू जात ही। मूड जिन खराब कर, मारे ना तोहका, बस ये जान ले। चट्टी नहीं है वो। का दुल्हनिया? हाँ भैया। कहाँ बैग वैग लेके? नइहरे जात ही, घर से बहिया यही जा भैया। बहिया या? और का, सास बहियावे, आदमी बहियावे। ऐसे पगलान दनान, इतना काम परा है घरे, कैसे बहियावत है? अब वो सब जाना, काम उनका हो चाहे ना, हमका भगाइन देत हैं। आओ चल देखे तो। चला। हाँ। ए मंगलवा, मंगलवा। हाँ भैया। का भा? का सुनता है अभी? का भा? कहाँ इनका पाइ गया तू? इनका कहाँ बहियावत है? अब भैया का करबे? अब घरे के जब सामाने सुई तक रही न जाए, हियाँ ढो ढो ले जइहें, नइहरे में धरिहें, आप खइहें, पीहें, उड़िहें, महतारी के पैसा चुरइहें। आया, हियाँ आओ भाई। पैसा धरे रहे इनके 1000। भैया, 1500 रुपया रखे रहे, आधार कार्ड पेटी से निकाली। हम से 1000 रुपया निकाली, एक तो ना 1000 बाई। वो मांगा ही आए ना पैसे। हम गए, वो हेरे लागे, नहीं तो आए। नहीं तो कुछ खर्चा बर्चा देहे जावा करा ना, जैसे खर्चा बर्चा क्यों दे थी? अपन इंसन पेंशन पाए तो धरे रही थे। ठीक है, जैसे पतवा उसी बिटिया, इनका बिटिया की नाय मनबू तो बिटिया, महतारी की नाय तोका मनिए, और तू पतवा की नाय मनबू तो तोका सास को नाय मनिए। अब का बताई भैया, एक दाईं नाय, हजार दाईं लेते ही आदत है। चला एक दाईं हम इनका जिम्मेवारी हम लेते ही, समझ गयो? चला। अब इनका रहा जा, अब अगली दाईं अगर कुछ भी करे तो हमका बताऊ। और तू आपन आदत ला सुधार, ये कौन आदत जाए? तोका जरूरत है, मांग ले तू। मोहे तो कहा हाँ? कि हजार दाईं के तरफ से। अरे वो आदत पकड़ ले हैं बचपन से। ठीक है, अब ना करबे कबो। हाँ, तोका जरूरत हो मांग ले, अगर ये सब ना जाए तो तू हमसे बताऊ। ठीक। सब दिन हुए नइहरवा में करे, बताओ, घासी जाए, बताओ, तो नहीं सब मारिए पकड़ ले, चुड़ो, चुड़ो, आलू खान के खाई, चिंग चली जाए। तो ये सब आदत पकड़े हैं, तो का करिए? धीरे धीरे सुधर जाए बे, गदेला अरे है। सुधरा है ना, तो ये सब ना चले भाई, अब ये नहीं चक्कर में तो महतारी से हम अलग हो जाए। हम ना कहे ये जात यहाँ जाए, हम आई हो रहे, बस खिचड़ी दबाए रहे, हाँ, भाई, का ठीक करी? आटा, लेकिन देखा, परिवार बने से बनत है, बिगाड़े से बिगड़त है। चला ठीक है, एक दाईं तू कहा था। चला ठीक है, और का करता है, तनी गेहूं मारे क्या है? अच्छा, गेहूं बुलाया है? हाँ। चला ठीक है, मैं वो खिचड़ी लाया है, खा ली। आप बताइए, क्या करवाई तो ठीक है, ठीक, ठीक। चला ठीक। जा, मनई की ना रहू अब। ठीक है। हाँ, शिकायत ना सुनल चाहिए। ठीक है।